तोताराम भैया, अब हमार रुपयवा दे दो मालिक, जैसे 15 रोज कह कह लिया रहा, 1.5 साल के दिन बीत गए हमें दौड़त दौड़त भैया। बहुत तकलीफ है हमरे घर में, गोहूँ खाद नाहीं डाल पाए हैं, एकदम पियरान जात है मालिक। दे देते रुपयवा तो हमार कुछ गर्ज निबह जात भैया, तोहरे काम लागी तो फिरू ले लियो भैया। हाथ जोड़ित है भैया, कहो गोड़े गिर पड़ी तोहरे, यह साइत जो रुपया हमें दे दियो तो जान लो कि तोहार बहुत भारी एहसान हमरे ऊपर हो जाई भैया। तू गजबै मनई हो बड़े मियाँ, भिनहवे भिनहवे उठ के हमरे मोहरवा काहे चला आवत हो यार? जैसे जब तोहरे दमवा रहा तब तू हमें दिहाव रहा, अब जब हमरे होई जाई तब तू लाई लिहाव। देखता हो कुल उखड़ी खेते में खड़ी है भाई, बिकाबे नाई के, रुपया के बंदोबस्त होए नाई पावत बा भैया। तोहरे वही रुपया के बारे में हम 30 दिन 24 घंटा सोचित है, लेकिन का करी, कहूँ से जुगाड़ बन नाई पावत है भैया। कुछ रोज और तू संतोष करो, जैसा दाम आए हमरे लगे, हम तोहरे मुहारे पर आइब ओका दिए भैया। अभी तो तू गलत कहा था तोताराम भैया, अबही मोटरसाइकिल लिहा है नहीं, तोहार कुल गर्जी चलत है, खाली हमार रुपया रोके हो तू और कुछ नहीं। जैसे तोहार मलकिन बीमार रही, वही पर दरिया के खाए के हम रुपया दे दिहन, तब इतना काहे हमें दुखी किया भैया? एक बात का जान ले बड़े मियाँ कि रुपया दे, कौनो खरीदे वरीदे नाई हो हमें। जौन सबेरे सबेरे मुहारे पहुँच के बेइज्जती करे में लपटिया जात हो। जब एक दाई कही था मुँहे मुँह कि जैसा ही इंतजाम भय, तैसा तोहरे मुहारे पे लायक रुपया दे जाब, तब का तौआन रहा था वही रुपया खरती हरदम? अरे तीन तीन लड़के सऊदिया कमात हैं, कौनो तोहरे रुपया कमी धरी बा? तमाम रुपया गांजे हो, बैंक के खाता गरुआत है, तब्बो वही रुपया खरती हरदम हमें भूजे बहाए दिया था तू, हद भाई नहीं कहे। अरे बड़े मियाँ चिच्चा, आजकल बड़ा चक्कर काटा था तू ई तोताराम के घर आके, बहुत परेशान दिखाई पड़ता, कोई मामला हो गया का? अरे कुछ पूछबे न करो चिरौंजी बाबू, आज के 1.5 साल पहले तोताराम भैया के मलकिन के कुछ तबीयत खराब रहा, कुछ लड़का परिका के मामला रहा, तब ये आए रोवे लागे, तमाम चिरौरी बिनती करे लागे, इनके ऊपर दरिया खाए के हम 10,000 रुपया इन्हें कर्जा दे दिहन रहा। 15 रोज कलहिन रहा भैया, तब से दौड़त दौड़त हमार चप्पल घसा जात है, लेकिन हमार रुपया ये दिए के नाम नाहीं लियत है। अब तो आए पर रिसिहा परत है, अंगिराता है बिना मतलब का। अब तुही सब बताओ हम का करी? अरे चच्चा, कहाँ इनके चक्कर में तू बाझ गयो? तोताराम का दूसर हिसाब किताब है चिच्चा, जिसका लेना कभी न देना, क्या इस दुनिया में आना है? अब हो सके तो संतोख कइ दियो। ई तो तू गजब बात कही कह दियो पंडित जी। अरे 200, 400, 500 रुपया नाहीं है, 10,000 रुपया है। हमार लड़कवे जान पइहैं तो हमें दहल डरिहैं भैया। उनके कुल के बिना पूछे नहीं हम रुपया दे दिहन, तमाम रोवत गावत रहे। अब आपन दिन भुलाई गए हैं ये, तनिको नहीं दरिया नाहीं लागत कि यह बुढ़ापे में हम दौड़ दौड़ आई थे रोज इनके घरे। यस है बड़े मियाँ कि तोताराम का अबहीं तू जान नाहीं पायो है नीक। यह पूरे जवार में 2-4 किलोमीटर के चौहद्दी में केउ बाकी न बचा होई जे रुपया दिए लायक है, तोताराम का कर्जा न देहे होए। जकर जस औकात है 2000, 4000, 10,000, तैसे तैसे लेहे हैं। मनई तो दूर छोड़ो, कौनो बैंक नाहीं बचा है यहाँ लोकल्टी में जैसे ये कर्जा न लेहे हुए। अपने यक्के खेतौनिया पर कम से कम चार पांच बैंक से ये कर्जा लेहे हैं। आपन भैंसिया और गैया नाहीं छोड़े हैं, वहू कर्जा उठाए लेहे हैं भाई। ये इतना गुणी आदमी है कि मने गोड़वा पकड़ के भहराए जात है मौका पर, ये पर कुल कुल इल्ली में इनके आवत है कर्जा मांगे वाला। तब यही से तुमसे यह कहब कि संतोष करो, एकरे अलावा कुछ राह नाहीं है। काका हो, चार ठो पटीदारन के बीच में हमें बेइज्जत करे के कोशिश न किहो एकदम, नहीं ठीक न, खई बताए देत है। गजब के जबरदस्ती बतुआने हो तोताराम तू, तोहरे इज्जतिया है, कहूँ जो धियलो भर होए तब तो बेइज्जती होबो करे तोहार। यह पूरे चौहद्दी में 4-6 किलोमीटर के रेंज में तुहसे ढेर जलील और बेइज्जत आदमी दूसर केउ हइये नाहीं है, तो तोहार का हम बेइज्जती करब? तोहार बेइज्जती करे के मतलब बेइज्जती के बेइज्जती करी हम। तोहरे तनिको भर जो इज्जत हुआ तो का बेचारे का 1.5 साल से पदा ठीक न किया होते हो तू, अब तक ओकर रुपया दे के फारिग कर दे होते हो। यस है तोताराम कि तोहरे खेल का अब अंत समय आइ गए है। अगर ना आए होत अंत समय तो तू गाँव गिराँव मनई से कर्जा न लेते हो। अब इज्जत से ओकर रुपया निकाल के दे दियो, जाए बेचारा, उ परेशान के है तू, शर्म नाहीं लागत तोहरे तनिका भर यार। अरे कहाँ से दी चिरौंजी काका, कुछ समझे के तैयार नाहीं हो तू। जैसा एक दाई इनसे कह दिहन कि उखुड़ी अबहीं खेतन में ठाड़ है और कुल फसल अबहीं हरियर खड़ी है, घरे नाहीं आया है एक्कौ, तब कहाँ से लाके दे दिहन है रुपया? रुपया काम तो रुपया करी। हाँ सारे कहीं एकदम मूड़े चढ़ा जात है, यानी रुपया दिए खत्ती हम अपन किडनी गुर्दा थोड़ा निकाल के बेच पाइब। जबरदस्ती वाली बात हमें नाहीं बर्दाश्त है, एकदम से का बताए जाइत बाय। तोताराम, तू तो वह वाला हाल कहे हो कि नदी किनारे घरिहार बैठा, कर्जा ले ले खाए, अब कर्जाहरू जब पैसा मांगे, घुसुक के पानी में जाए, कहे अब कटहर ले लियो। एका कुल कहे काम चली नाहीं एको। तू किडनी बेचो, गुर्दा बेचो, अपना बिकाए जाओ और चाहे रुपया बियाओ, वकर रुपया यही लागे इज्जत से निकाल के दे दो, जो आपन भलमनसाहत चाहत हो तो, ना अब्बे दूसर गियर लगाए दियब हम। तब यक्को मिनट झेल नाहीं पइबो तू। हमार नाव है पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले। अब उ पेलान पेलब कि उछिन होइ जाबो यही लागे। काका, भगवान कसम खाए कही कि हमरे यक्को रुपया जहर खाए के नाई है। कहाँ से दे दी भाई, समझे तैयार नाई है यक्को बात तू। नाई, नाई तोताराम, यका कुल कहे तू फुर्सत नाई पइबो। आज के डेट मा बड़े मियाँ के रुपया तोहें देक है, चाहे जौनी मेर देक है, चाहे जहाँ से लाइके देक है। अब बड़े मियाँ, एमहन तोहरो गलती है भाई, जैसे कर्जा वर्जा दिए के पहिले आदमी का तजवीज लिए के चाही, दुई एक आदमी से सूत सलाह भिड़ाए लिए के चाही, तब कर्जा दिए के चाही। दियत के टाइम हियाँ सोचबो नाई एकदम से, अब लियत के टाइम दुनिया भर का बयम्मर खड़ा करबो। हाँ चचा, एकदम सही बात कहत बाटे काका। जैसा रुपया उपया जब केहू के उधार दिए, तो संतुआ कई के खाली वतने धन दिए कि वापस न मिले, कौनो तकलीफ न होए। बिना सोचे समझे इतनी बड़ी बड़ी रकम उठाए के दे देबो, ओकरे बाद सामने वाला मुकर जाई, तब दुनिया भर बखेड़ा खड़ा होई। रुपया इतनी खतरनाक बला है चचा कि वका अगर संभाल के ना इस्तेमाल कई जाए, तो सारे संबंध का खाई जात है। भाई से भाई दुश्मनी कराई देत है, रिश्तेदारी तक खतम कर देत है रुपया चचा। पंडित बाबू, हम रुपया के बहुत लेन देन किहन अपने जिंदगी में, बहुत जने गर्ज चलाए दिहन, लेकिन यनके अस मनई आज तलुक केउ हमें भेटान नाई भैया। तब यह मेर का हमार मन मजबूत कइ दिहिन है 1.5 साल में कि अब केउ नीको मनई जो आई तो वहू के हम रुपया दिए के पहिले 2000 दाईं सोचब। कौनो मेर जो हमार रुपया निकलवा देते हो पंडित बाबू, तो बड़ा भारी एहसान होइ जात हमरे ऊपर। नाहीं तो हमार लड़कवा आवे वाला है दुबई से, वह कुल अइहैं तो पुछिहैं जरूर, और जब कहूँ उन्हें भनक लाग गए तो भैया बड़ा दुर्गत हमार करिहैं। ना ना बड़े मियाँ, तू हालो ना, ई तो रुपवा तोहार कौनो न कौनो तरीके से हम निकलवाइन दियब, हमरे गाँव का मसला हुए, लेकिन आगे के लिए तुहें सावधान कह दियत है। जैसे जब कर्जा मांगे केहू आवत है, तब आपन 100 दुखड़ा सुनाए के उ कर्जा लियत है, और उहे कर्जा घुमा के वापस निकारे खातिर तुहें आपन 10,000 दुख सुनावे के पड़त है। तब ई कुल नौबत का करे पाले बिना मतलब के। तोताराम, तू एक काम करो, हमार टाली के पर्ची आए है, जाओ तू उखुड़ी कटावे के शुरू करो आपन। आपन एक टाली उखुड़ी तू हमरे पर्ची बेचो, 7 दिन के भीतर रुपया खाता में आई जाई, यनका 10,000 छोड़ के बाकी तोहार रुपया तुहें निकाल के दे दिया। अब यका तुमसे चिरौरी नाई करित, कहित बा, इहे तुहें करे के है। अब तोहरे सब जबरदस्ती पुतारू होइ गए बाटे, तो इहे करहिन का परी। वैसे तो मोटरसाइकिल खरीद ले रहन, सोचन ना उखुड़िया बेच के ओकर दमवा निपटाए दियब, लेकिन अब तोहरे सब एकदम जीव के लाग गए हो, तब का करी? मने गजब का धूर्त मनई है तू यार तोताराम। पहले इनका कर्जा निपटाओ, ओकरे बाद तू हवाई जहाज से उड़ो। दूसरे के धन पर लक्ष्मी नारायण बना घूमत है, हवाई जहाज से चलत पहले आया नहीं, कर्जा केहू नाई निपटावे के नाव लियत बाटे। कही तो बाय काका उखुड़िया कटावे खातिर, अब हमें कुछ न बोलो भाई, जौनी मेर तोहरे सब कहो तौनी मेर हम मंजूर किहन वका। बड़े मियाँ चचा, काल जब इनका उखुड़ी कट के तैयार हो जाई, टाली में लोड हो जाई, तब आओ हमरे घर से रुपया ले जाओ। अब भाई सोच विचार के रुपया पैसा के लेन देन कीन करो। और हाँ भैया, जे वीडियो देखत हो तोहरे सबका बताए देत बाय कि आपन रुपया दइके संबंध खराब कइले से अच्छा है ना दियो रुपया। अपने रुपया दइके यह मेर बाझा घूमे से ठीक है कि मांगे वाला मनई दो चार रोज रिसियान रहे। जब संबंध बनाए रखा चाहो तो रुपया के लेन देन भैया बहुत सोच समझ के करब, यह कहे के है। हाँ भैया, रुपया बड़ी गंदी चीज हुए, एकर लेन देन करे के पहले बहुत बढ़िया से जांच पड़ताल कइके तब्बे लेन देन करे।